जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा। लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। सासू जेठानी के मुहवा फुलैली, देखी के कंगना ननद जरी जैली। सासू जेठानी के मुहवा फुलैली, देखी के कंगना ननदी जरी जैली। बदलल बा, हाँ, बदलल बा सबके मनवा हो सखी खनके कंगनवा। बदलल बा सबके मनवा हो सखी खनके कंगनवा। लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। बड़ी जल्दी आए गए खेते मा से पानी लगाए के। हाँ, पानी लगाए में का जल्दी आए गए ना, हमें कामे पर नहीं जाए का है। ला बनाए दिया आलू टमाटर एक सब्जी उब्जी बनाए दिया, अब वह लेके टिफिनवा में चले जाबे। ए जी, टमाटर तो नहीं न घर मा, कहा सूखे सूखे आलू बनाए देई? टमाटर नहीं तो लाए नहीं सकती रही, मैं के जगद्यावन के घर से आए, वही के घर में जब सब्जी उब्जी खरीदी जात तो लाए आवती, तो इका पता है कि हमका आलू टमाटर इनका सब्जी नीकी लागत ज्यादा। अब हम आलू आलू फ्राई ना लई जाबे, हमका सूखी सब्जी पसंद नहीं बिल्कुल। आलू टमाटर एक सब्जी बनाओ, चाहे जहाँ से लइके आओ। अच्छा, बैठा, देखी छोटकी घर से मांगी लाई जाए। तिनकेन मा मारी बिगड़ी जात है। अरे, जौन रूख सूख हुए घर में खाए लिए के चाहिए, इतना नौटंकी नहीं नीकी लागत है। तोहिका पता है, हम काम धंधा करी दिन भर, रूख सूख काहे खाए लई आए? चलो अच्छा ठीक, हम जाइत लइके आइत है। हमरे पंचन के तो जौन रूख सूख मिल जाए घरन में, सब एडजस्ट कर ले, खाए ले, मगर मनइन के दुनियन के नौटंकी आवत है। देखी जाए छोटकी घरे मिल जाए तो। हाँ अम्मा बोलू। का हाल चाल है बिटिया? का होई रहा है अम्मा, सबेरे सबेरे नाश्ता पानी करे बैठी हन। हमरे भी चले गए हैं अपने ड्यूटी पे ही हैं। का बनाए बिटिया? अम्मा सबेरे हम कुछ नहीं बनाए थे, होटले पर से आए जात है। अब क्या मेहनत ही करे, अब पैसन के कौनो कमी थोड़े हमरे घरे है। ये कंठा संझा खाना बनाए थे, सुबेरे क्या दोपहरी के होटले पर से आए जात है। दूध दही घर में रहता ही है, सब भैंसीवा लगता ही हमारी है, कौन दिक्कत है? हाँ, वो तो है बिटिया, ठीक है, जब पैसा कौड़ी है तो काहे ज्यादा मेहनत करे के चाहिए। आए गई मोटका, कुछ मांगे आई हुई है। अच्छा अम्मा रखी तो बड़कई जिज्जी हमरे घरे आई। चल बिटिया ठीक है। बोला बड़कई जिज्जी कैसे हमरे घरे आए गई? कुछ मांगे वांगे आई हुई है, घटा बढ़ा हुई तो। सही कहे छोटकी, घटा बढ़ा तो हमरे पंचन के रहा थे। अब हमरे गरीबी इतना है, का करी बहिनी। ए बहिनी, टमाटर होती दू ठे दे दे तू। हमार बिटिया का बाप ना बिना टमाटर का सब्जी नहीं खाते कहीं। काहे नहीं बड़कई जिज्जी, हमरे कुछ कमी थोड़े है। अरे 4-4 5-5 किलो टमाटर हमरे बेटौना का बाप लइके आवत धरी दियात। फ्रीजे में यहाँ सब रखे हैं। आ हमरे घरे खराबो नहीं हुआ सब्जी, काहे कि हमरे घरे फ्रीजो है। तब तो चली आई थे बहिनी कि चलो मिल जात हमार देवरानी है, थोड़ा सहयोग कर दिया था। लाया बच्ची। मोटका नहीं कही, जैसे हमार वंशवा इनहिन खातिन कमात है। अरे बड़ा बड़ा वार है ना, अपने घर की खातिन है कि इनकी खातिन है। कब्बा तो कहीं फ्रिज का पानी एक बोतल दे दियो, कब्बा तो टमाटर मांगे चली आई, कब्बा मिर्चा मांगे चली आई है, कब्बा तेल खत्म हो जाई। चला लइके आए, दई दई, हमारा शान बढ़ी रही, इनसे कम थोड़े है ना। का करी भगवान, हमरे घरे इतना दिहेन नहीं ना। अब कहा तमा बिटिया का बाप की टमाटर ले, तो कहाँ से लाए? जेबे में का रुपया नहीं, कहाँ से लाए आई टमाटर? अरे बड़कई जिज्जी, का तुमहू याद करी हो कि तुम्हार देवरानी कितने टमाटर दई दी? दो तीन रोज भर का चल जाइए, ये झोरा में भरे हैं। धन्यवाद तोर छोटकी, ये एहसान ना भूलब। कहीं कहीं चीजें दई दिया था, हम मंगउबे अपने बिटिया के बाप से बाजारे से तो हम जरूर वापस करे अउबे। नाही नाही, वापस करे ना आए बड़की जिज्जी, का हुआ हमरे घरे पैसन के कमी है कौनी? बड़ा घमंड है का अपने पैसा बा। जौन चीज एक बार हम केहू का दई दई तो वापस थोड़े लई थई। चली त अच्छा छोटका, भगवान ही तरह तुम्हारे भरपूर दिए रहे। चली हाली हाली बनाए दई चले सब्जी। मोटकाऊ आई रहे टमाटर वापस करे के बात है। अरे हमरे घरे कौनो कमी थोड़े है, हैं? एक बार जहिका चीज बा त दई दीना त दोबारा वापस थोड़े लीना है। कौन कमी हमरे घर में? ए भौजी, तुम्हारी नंद आई। का करी भौजी, हम कहाँ अतने दिन होई गई, ला भौजी उनसे मुलाकात करी आई जाए। अबहिन रक्षाबंधनवा में आवा रहा है, मुदा हमार फिर मिले के मन रहा दोनों भौजिन से, बहुत याद ही सतावत रही तो चली आवा है। चला ई तो बढ़िया करे, ठीक ही करे, याद ही तो सतौबे करी, इतना सेवा सत्कार नहीं हम करी थई। तब्बे तो भौजी, तब्बे। निकाल के लाई थे, आ फ्रिज में यहाँ रसगुल्ला धरे हैं, लइके आए थे। ठीक है भौजी। आए गए न अपनी भौजी खिया बहिनी। अरे बड़ा बड़वार घर के हैं हमारी भौजी। हाँ, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, वॉशिंग मशीन, सब कुछ इके घर मा है, कौनो चीज के कमी थोड़े है। हर बार आई थे बहिनी कुछ न कुछ, कुछ न कुछ मारे जौन है कि वही के चिढ़ गई। खाली थोड़ा बुराई कर दई अपनी बड़की भौजी के, मोटकी भौजी। बस यह देखो, इतनी सामान दई दिया थे, इतनी सामान दई दिया थे कि लइके जाई त हर बार मांग मांग के समझो, मांगे के पड़ता ही नहीं, बिना मांगे न दई दिया था, हमार घर भर जात है। अब देखे नाश्ता पानी के तगड़ा लइके आई। बहिनी, नैहरे जाए त दू तीन भौजाई रहे त फायदा रहत है, एक दूसरे के बुराई करी करी के समझो मन जीत लिया। हाँ? हले बच्ची, तोहार भैया से मंगायन रहे, हाँ, बड़ी बड़का होटल से मंगायन रहे, एकदम VVIP hotel से। आ लियो खा रसगुल्ला बढ़िया ठंडे ठंडे, आ फ्रिज का पानी पियो ठंडा ठंडा। अरे भौजी, तोहरे न घर मा तो नीक लागत है, इतनी सब व्यवस्था देख के समझो मन खुश होइ जात है कि हमरे भौजी हुन के इतनी बढ़िया बढ़िया व्यवस्था है, समझो मन खुश होइ जात। यह मन लागत बस हियें रही, बड़की भौजी कहती जाबे न करी, मुदा का करी, जौन है कि भौजी जाए के पड़ता ही है, नहीं तो मनई कहे कि एक भौजी कहती, छोटकी भौजी कहती अउती जाती, बड़की भौजी कहती नहीं अउती जाती। अब का करी बहिनी, हमरे नैहरे वाले इतना दान दहेज दीन, तोहरे भैया के खूब कमाई धमाई, हमरे घरे कौनो कमी थोड़े है। रुका करा, हमरे न घरे रुका करो, के मिनहा करे है। खाए के देखा, बड़ी VVIP hotel से रसगुल्ला मंगावा है। ले भौजी, तोहू ना खाए ले थोड़े। अरे नाही नंदरानी, तोहिन खाओ। हाँ, तुमहिन खातिर लायन है। ये खाए के देखा, पूरा समझो डिब्बा एक खाए जाई हो। सही में भौजी, रसगुल्ला देखन तो बड़े नीक लागत ही। खाओ, खाओ, खाए के टेस्ट बताओ। सही में भौजी, बड़े नीक रसगुल्ला, बड़े नीक, बहुत लागत कि स्टैंडर्डवा होटल से आही महंगी रसगुल्ला। अरे बहिनी, ऐरा गैरा हम थोड़े खाई थई। औ बड़के भौजी के का हाल चाल है? कुछ नहीं, तुम्हारी बड़की भौजी अब आई तो रहे टमाटर मांगे, आई रहे, दू ठे टमाटर दे दिया, समझा पूरा थैला हम भरी के 1 किलो का दे दीन, हम कहन दू चार दिन का फुर्सत। हाँ भौजी, तोहरे लगे का कमी है? ए भौजी, खाए वाए के कुछ बनाया कि नहीं? बहिनी, सबेरन से तो नाश्ता पानी सब होटलन पर से आवा है। आ जौन है कि तुम बैठा, अब हम बनाए ले, तो का खइहो, का ना खइहो, फरमाइश खाली करो। भौजी, नीक नीक बनाई दे कुछ। ए भौजी, तो बनाई दे, हम जौन है कि बैठी है नहीं है। अच्छा ठीक है, देखो, पूड़ी बनाई दई, सब्जी बनाई दई, जौन है कि खीर बनाई दई, जौन है कि अउ का बनाई दई? अरे भौजी, बस पूड़ी, सब्जी, खीर बनाई दे, मजा आई जाई खाए में। चलो बैठा, हम बना के लाई थे। हे बहिनी होरी, खाए लई छोटकी भौजी कहती अमीर है या, खाए वाए लई नीक नीक, तब जाई बड़की भौजी कहती, हुआँ फिर खाए का मिली। 1 घंटे बाद। हले नंदरानी, खाए लियो गरम गरम पूड़ी, सब्जी, खीर। एक हमार यहाँ भौजी है जौन इतना हमका मोहात है, बाकी बड़की भौजी तो कहियो ध्यान ही नहीं देती, कहा खनवा को ना पूछे, सुख पानी को ना पूछे। अरे वाह भौजी, कितना नीक नीक, कितना गरम गरम जल्दी जल्दी बनाई डारिया। खाए लियो, खाए लियो, अब का हमारी तरह केहू बनाए के दई तुमका? सही कहा भौजी, हर दई आई थई, कौनो न दाना का पूछे, न पानी का पूछे, न खाना का पूछे, न तो कुछ दिए लिए। अरे तुम्हारी बात ही अलग है, समझा भौजी, तुम्हारी न वजह से हम नैहरे आई थे, नहीं तो बड़की भौजी की वजह से को आवत है। अगर तुम ना होतू तो हम नैहरे ना आई, तो त्यागिन दई, तो महतारी बाप हमारे हइये नहीं तो। अरे बहिनी, हमरे रहे पहिया जे ना आवे हमरे घरे तो बेकार है। इतना मान सम्मान करी, हमरी तना केहू करी पाई? हैं, हमरी तना वो मोटका करी पाई है। सही कहे भौजी, रक्षाबंधनवा मइहाँ मनिहाना हम आयन रहे, हमका खाली 11 रुपया पकड़ाइनी। अब भौजी तुम तो देखो कितना दिहा, धोती, साड़ी, पैसा, सब कुछ दई लइके, राशन पानी सब दई लइके तब पठायो, मिठाई सिठाई लइके। अरे नंदरानी, अब बस करो, कितनी तारीफ करी हो। अब खाए लिए पूड़ी गरम गरम, नहीं तो फिर जौन है कि ठंडी फंडी होइ जइहैं। सही में भौजी बड़ा टेस्टी खाना रहा, समझो। ए भौजी, अब हम तो कुछ लाए नहीं पाएन, रत्तवा मइहाँ मिला नहीं, यही बेगवा मइहाँ जलेबी रखी तिनी के, दई दिया बेटौना कइहाँ। नाई, नाई, जलेबी लेबी हमार लड़िका कहाँ खात? पिज्जा, बर्गर, चाउमीन, मोमोज, ई सब खात हैं। इनका लई जाए हुए अपनी बड़की भौजी खियाँ दई दिया, तो उनके बिटिया खाए लई। ए भौजी, चली हम बड़की भौजी से मुलाकात कई आई। हाँ, हाँ, काहे नहीं, जाओ, देख आओ, जा मुलाकात कई आओ, जा देखा वही का खवौती पियौती, हमरी तना थोड़े केहू करी पाई। अब बेग हियाँ धरे जातू ना, संझवा कहियाँ पहुड़े। हाँ भौजी, अबे लौटा लउबा बेग, जस द्याखब, जस मोटका भौजी कहिहैं वस करब। जुआ हेरवाए लीन करा बिटिया, कहा करी सुनतू नहीं, देखो कितने जुआ होई गए हैं तुम्हरे आए। बड़की भौजी। ए अम्मा, बुआ आई। अरे बच्ची, आवा, आवा, बैठा आए। और हाल चाल सब बढ़िया है? नंदोई जी नहीं आए? हाँ भौजी, उनका कहाँ इतना टेम है। ए बिट्टी, आहरा पर पैसा रखे, जा तनिक बिस्कुट लाया जा दुकाने से, बुआ आई, जा 10 रुपया रखे, ले लिए जाए। ठीक है अम्मा। अउ बतावा बच्ची, सब ठीक है? हाँ भौजी, सब ठीक है ठाक है। गएन ना है भौजी, छोटकी भौजी कइती, तउन पानी का ना पूछिस ना खाना का। का कहे, उके घरे तो सब कुछ है, कउनो चीज के कमी नहीं ना, ऐसे कैसे होइ सकत कि खाना पानी का ना पूछी? अरे भौजी, मनिहा ना, विश्वास नहीं हुआ तुमका। अरे बड़ी पितकोपा लागी चली आवा, उठावा बेग, हम कहा ला बड़की भौजी कइती जाई, खाई पी जाए। चलो बहिनी बैठा, अच्छा बा पानी हम लइके आइत है। ए अम्मा, बिस्कुट ले आवा है। आइत है बिटिया, हुआँ धरो रसोइया मा। ए बहिनी, यही बिति कहबे कि हुआँ छोटकी भौजी कइती कुछ नहीं मिला खाए पिए के, तब हियाँ मिल जाई समझो। नहीं बताई दिया बे पहिलवा कि हुआँ से खाए पी के नाश्ता पानी करके आए, तब मिले ना मिले। तो यही से अच्छा ना बताओ, थोड़ा बुराई कर दियो, वो सही है, डबल डबल खाए के मिल जाई। हाँ? बाकी जौन चीज छोटकी भौजी कइती खाए पिए के मिलत, वही निकी कइती थोड़े मिली। अब ई गरीब गुरबा मनई है। हले बच्ची, बिस्कुट खाए के पानी पी लियो। देखे भौजी, तुम त भला बिस्कुट लाई, पानी लाई, छोटकी भौजी कइती गएन अपने घमंडे में चूर रहत है, मरजाल के पानी दाना का पूछ लिए। समझा भौजी, तोहरी न वजह से हम नैहरे आइत, नहीं नैहर हम त्यागी दई। नहीं बच्ची, ऐसा ना कहा, सास ससुर रही नहीं गए, लेकिन हमारी पंचन के जिम्मेदारी है हमार छोटकी के अपन निभावे के, आवा जावा करव। भले गरीब गुरबा हन, जौन हमरे जुरी जुहाई, जौन दियाब लियाब, जौन हमरे जौन है कि जुरी जुहाई बनउब खवउब। खाली बिस्कुट पानी पी लिया बच्ची। ए बिट्टी, इमा बेगे में जलेबी रखी है, ले लियो, खाए लियो। लियो, दे दियो निखार के भौजी, खाए ले बिट्टी। ले बच्ची, खाए लिया। तोहू खाए ले भौजी। नाही बच्ची, हम ना खाबे बहिने, खाना पीना खाए के खाली बैठा भर रहा है। का बनाए भौजी? का बनाई बहिनी? आलू टमाटर एक सब्जी बनावा, रोटी बनावा, भात बनावा है। टमाटर नहीं रहे, तोहार भैया सबेरन मारी बवाल खड़ा कर दिहिन। फिर गएन छोटकी खिया से मांग के लावा है तो बनावा है। दई दी छोटकी भौजी टमाटर? हाँ बहिनी, जौन कहा खैर दई दिया तो भले वह जौन है अपने पैसन के रोआब झाड़ा करत है, लेकिन मांगे जा तो बड़े शान से दियात है। हाँ, पैसन के घमंड त हइये वही के। लेकिन बड़की भौजी नाश्ता पानी का ना जब मनई पूछे तो बेकार है। अच्छा खाए लिए बिट्टी, बिस्कुट खाए लिए, अब वही जाने, तुम जाना हमरे घरे अइहे, जौन हमरे जुरी जुहाई खवाओ पियाओ, खाए लिए तो फिर खाना निखार दई, सब्जी या रोटी भात। ठीक है भौजी। गई तो है नंदरानी उनके घरे, हमरी तरह से आवा थोड़े करी पइहैं। जौनी तना मनइन का हम बनाए खवाए दई, जौनी तना हम नाश्ता पानी कराए दई, हैं? वही तना ई करी पइहैं। अब तक त लौटि आवे के चाहत रही, संझा कहिया हिये अपन एसी कूलर लाग हिये पहुड़ती। आइ गई नंदरानी। का करी भौजी, आए ना जाई तो। अरे उनके घरे गएन ना त नाश्ता का पूछिन, ना त पानी का, ना खाना का, काहे का पूछिन नहीं न मोटकाऊ। ए नंदरानी, हम तो कही जब जब आवा करा, हमरिन कइती रहा करा, हमरी तरह से आवा केहू करी पाई? वो अपने घर परिवार संभाल लिए, बहुत बड़ी बात है, खवाई पियाई लिए पहले लड़िकन बच्चन का, तुमका का पूछिहैं? तब्बे त भौजी हम चली आवा, हम कहा जाई जाई एसी कूलर लाग हमरी छोटकी भौजी के लगे, आ हुआँ पहुड़ा बजाए, रोकती त रही मोटका नहीं रुका, आ हुआँ को मच्छरन से नचावई। भले करे बच्ची चली आई, हियाँ हमरे घरे कौनो कमी थोड़े है। अउ का भौजी, जितना मान सम्मान इज्जत सब तुम करतू है, वतना केहू करी भा? दूसरे दिन। ला बच्ची आई हैं, जल्दी जल्दी चाह बनाए ले, एक कइती दाल चढ़ाए दीन, एक कइती भात, तई रोटी सेंकी लई। जल्दी चाह बनाए लई त बोलाए लाई जाए। बिटिया का पठाई दई। बिटिया, ओ कजलिया, बिटिया रे। हाँ अम्मा, का है? बिटिया रे, जा बुआ कहिया बोलाए ला जा, कहि दिया अम्मा बोलाइस, चाह पिया आए। ठीक है अम्मा, हम बुआ का बोलाए के लइके आई थे चाची खिया से। हाँ, जा बोलाए ला जाए। चाह बनाए ली ना सबेरे सबेरे, आ तनिक नमकीन 10 रुपया का लाया, नाश्ता पानी कराए दिया, फिर दाल भात रोटी अपन परस दिया। खा लिया बच्ची सबेरे सबेरे नंदरानी, हमरे हियाँ नाश्ता वास्ता सबेरे सबेरे बनत नहीं ना, बाहर से होटलन पर से आवत है। वो का है ना, पैसा कमी तो है नहीं, इज्जा पिज्जा यहाँ सब खावा जात है। खा लिए पिज्जा बढ़िया मंगावा, ताजा ताजा फ्रेश बढ़िया, हाँ पनीर वाला पिज्जा आए। अरे भौजी, तोहरे नहिया त राज ही है। ए भौजी, यहाँ पिजवा खाए लई, पिजवा खाए के हम निखारी। हाँ, हमरे हुआँ गैया भैंसी सब वनाती होइहैं। छाड़ के आन है तुम्हरे नंदोई के माथे, अब रात भर रह लीना है, अब चली जाब। तब तो हम यहाँ साड़ी धोती लावा है। रक्षाबंधनवा मइहाँ जौन साड़ी दीना रहा, वही मा का आए, डिजाइन दूसर है, वह एक्कै दाम का आए, 5000 का साड़ी यहाँ आए। अरे भौजी, इके सबके का जरूरत रही? काहे नहीं जरूरत रही? आए नंदरानी आए, हमरी अकेली दुलारी फुलारी है, आए हम न करबे तो के करी? सास ससुर रही नहीं गे, हमरे पंचन के तो फरज बनत है। आए भले तोहार बड़की भौजी न ध्यान दिए, न खाना पानी दाना का पूछे, लेकिन हम अपने फर्ज से अदा रहबे, हम तोहरे पीछे हटब, जौने केहू कही न सके। बनती तो बड़ी संस्कारवान, बतावा भला, हमारी नंद आई अकेले, काल से न दाना का पूछी न पानी का। सही कहे भौजी, उनके घरे गए तो उन्हें एक गिलास चाह तक का, एक कुल्ला चाह तक का बनाए के नहीं दीन। खा लिए बच्ची पिज्जा, जब तक हम जिंदा हन हमरे घरे दुआरे आवा जावा करे, ठीक है? केहू पूछे चाहे ना पूछे। ठीक है भौजी। ए भौजी, अब पिज्जा तो लागत जैसे बड़कई रोटी पूरे तवा भर कई। हाँ, नंदरानी कहियो खाए तो है नहीं ना। आ रोटी की तरह तो हाथ ही है, मुदा इके अंदर बहुत नीकी नीकी चीजें परी होती हैं। टमाटर परा है, शिमला मिर्च परा, पनीर परी है, अनियन परा है। हाँ, बहुत सारी चीजें इके अंदर परी होती हैं। वैसे भौजी, हम पहली बार जिंदगी में खाए जाइत, हमहू कहियो खावा नहीं ना। तोहरे घरे आ तो नीक नीक चीजें खाए के मिल जाती। खा लियो नंदरानी, खाए के तो देखो। वाह, वाह भौजी, वाह, मजा ही आइगा, कतना टेस्टी लागत है। लियो, ई साड़ी आए बढ़िया, ई बेगे में धर लियो। हाँ, ब्लाउज उलाउज सिलवायो, फिर पहिर के आयो हियाँ। ठीक है भौजी, जरूर, इतनी नीक साड़ी दिहो, काहे ना पहिर के आउब। अच्छा ए भौजी, अब हमका चले दियो। भौजी से अपनी बड़की ना मिली हो का? का करे का मिले जाई उनसे मोटकाव से, ना तो कुछ दिया है, ना तो कुछ लिया है, ना तो खवइहैं, ना पियइहैं, ना चाह का पूछिहैं, का करे जाई? यही सही से निखरे जाई थे। का जानी हमारी बिटिया कजलिया कहाँ का रहि गए, कहा रहे कि जा बुआ के बोलाए लाओ। हमका लागत है ख्याल में परी गई, का लागत हमहिन का जाए के परी बोलावे। अब बतावा भला चाह बनी गई, बोलाइन के नहीं लाई। यहाँ कहिहैं बच्ची कि देख लियो, जौन है कि राती भरी छोटकी भौजी कहती रही, बड़की भौजी चाह तक का नहीं पूछिनी। अब रात में हुआँ खाना खाइन पीन, अब इतनी खाना अपने खिया खावा पिया बा। लियो बच्ची आए नहीं गई, वही का कजलिया कहिया पठवा कि जा बुआ के बोलाए ला जा, चाह बनी गई। गई नहीं बच्ची कजलिया बोलावे। कहाँ भौजी, कजलिया तो हुआँ नहीं गई है। चलो आइ गई बच्ची, चाह निखार दई, चाह पिया, खाना पीना हियाँ खाया सबेरा में। अरे हाँ भौजी, बिल्कुल खाब पियब हियाँ, चाह पानी करब। अरे भौजी, का बताई, छोटकी भौजी सबेरे उठेन है, मरजाल की चाह पानी बनाए दिए, कुछुओ को नहीं पूछिस। तब्बे बहिनी भाग आवा बेग वेग लइके। बता बता भला, वैसे बड़ा पैसन का रोब झाड़ा करत छोटकी, अब अकेले नंदरानी आई, बताओ, काल से न दाना पूछिस, न पानी, न चाह पूछिस। हैं? यहाँ सहूर सलीका अकेले नंद, बताओ, आई है काल से तोहरे घरे रात रुकी, बता, सबेरे उठ के चाह नहीं, पानी नहीं बनाई सकत रही। देखा बच्ची, हम निखारी था, चाह बनी गई। अरे बुआ, आई गई का? आई बच्ची, कहाँ रही कजलिया? तोसे कहन ना कि जा बुआ के बोलाए ले, कहाँ गई है रहे? ए अम्मा, हम तो गोली खेले लागे ना है। बता, बता भला, देखे भौजी। हाँ, देखेन यहाँ इनके लीला रहा थे। कहूँ पठावा तो ये आधा काम करती हैं, आधे बिसरिन जाती हैं। बैठ जा बुआ के साथे, चाह दई थे पियो। ले बच्ची, खाए ले तनिक नमकीन चाह। ए भौजी, एक तोहरे नहिया तो लागत है कि चला अपन नैहर आए। नहीं, छोटकी भौजी कहती तो बड़ा पराया लागत है। चलो बच्ची, जब तक हम जिंदा हैं ना, आवा जावा करो, जब तक तोहार नैहर बना रही। भौजी हो, जल्दी से तनिक खाए का निखार दे, खाए ले, अब हम जाइत है। का है ना, भैंसी वैंसी है, अब तोहरे नंदोई के माथे जौन है छाड़ी के आवा रहा है, कहा रहा है सबेरे लौटी अउबे। अरे बच्ची, एक रात अपनी छोटकी भौजी कहती रुकी तो एक रात हमरी कहती रुकी जाओ। जौन रुख सुख होई, सेवा पानी करब, खवाउब पियाउब। नाहीं भौजी, रुआ कर ना जानियो, काहे कि काम बहुत जिम्मेदारी है हुआँ। चलो कौनो बात नहीं, अच्छा खाए पी लिया, निखर जायो। ए बच्ची, एक ठे साड़ी धरी है, यहाँ दई दई, अपन लिहे जाम। का करी बच्ची, जौन जुरी जुहाई जौन दियाब। देखा बच्ची, बैठा, अब नाश्ता पानी करब, देखी दिखाई थे साड़ी पसंद आवे तो लई लिहा। दियाब हमार फरज आए। चला, एक साड़ी वैसी से पाए हैं, एक साड़ी ऐसी से पाए गए हैं ना, सही है। यही तना हरदई आवा करी, एक दूसरे को बुराई करी करके इतना लूटी लूटी लई जावा करी। ए बच्ची, ज्यादा तो नहीं कही, हमरे जौन जुरी जुहाई दे रहे ना, लेकिन अउरी दई है तो थोड़ा और नीक दियाबे। यह गुलाबी गुलाबी साड़ी किनारी हरियर रखी रही, त बहिनी छूछे ना लौटारे के चाहिए, कहियो नंदरानी उनका जतने लइ लिए वतने आशीर्वाद मिलत है। आखिर हमही सास होती तो न देती लेती। ए भौजी, एक तोहिन देतू लेतू नहीं, छोटकी भौजी बड़ा बड़ा लइके कहाँ परब? इतना पैसा कौड़ी हुआ त भाई कहीं द्यात ल्यात नहीं ना भाई, रक्षाबंधनवा मान ना मनियो ना। भौजी तोहार देवरानी जेठानिन का मामिला है, का कही, कही कहे ना। मुला 51 रुपया खाली हाथे धरिस, 51, न त साड़ी धोती जुरी न कुछु। अबहिं ना भौजी आवे लागिन त हम कहा वैसिने से निखर जाबे, मरजाल के धोती साड़ी दइ दिए कि कुछ सीधा पिसान दइ दिए कि भला हाथे में रुपया धर दिए, कुछ नहीं दिहिस, चली आवा है। यही से तो भौजी उनके घरे जाए का हमार मन नहीं करत है, न तो खाने पानी चाह का पूछिस। चला कौनो बात नहीं, हमका कहू का बुराई नहीं सुने के बहिनी, जौन हमरे जुरी जुहाई, जौन हम द्याब ल्याब। अगले दिन। ला चौर पछोर के धरि दई, जौने जौन है कि राती बिराती पछवारे के न परे, सवेरे सवेरे टेम से डार दीन करी, खेते पाते जाइत है, अपन छुट्टी होइ जाए। यही टंकीवा भरी पछोर के धई दई। करी हैये पीराए, करी हैये पीराए, मोरे बारे पिया। करी हैये पीराए, करी हैये पीराए, मोरे बारे पिया। अरे कहतू तौ धना अपनी अम्मा का बुलाए दई। कहतू तौ धना अपनी अम्मा का बुलाए दई। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, वी तो भैया भतीज गरियावै पिया। वी तो भैया भतीज गरियावै पिया। का? हाँ, वहाँ बच्ची बैठा हुआ है, रागनी की मम्मी। बैठे नहीं बच्ची, जाइत रहन यही दुआरे पर की तुम्हरे खेते तो देखेन तो रुकी गएन। हम कहा देखी भला का करती बड़का। सुना रहे काल तुहारी नंद आई रहे। आई तो रहे बहिनी नंदरानी, रुकबे नहीं भई, वही छोटका कैती एक रात रुकी है। हम कहित रहेन अब एक रात उनकी कैती रुकी तो एक रात हमरी कैती रुकी जाओ, अतने दिन पा आए तो जौन है कि वैसा निन्नन से अब आई है तो फिर रुकबे नहीं भई, उनहुन के है दुनिया भर के भरम जाल। का रुका तोहरी कैती? अरे आई त न त दाना का पूछे, न खाना का पूछे, न पानी का पूछे, मनई ऐसन रुकी जाई? मनिहा न रागनी के मम्मी, हमारी नंद हमारी कैती रही एक रोज, आ इनकी कैती का रहे? सबेरे आई इनकी कैती, संझा का न खाना पानी पूछिनी, आ दोपहरी में गई न खाना पानी चाह का पूछिनी, न त कौनो मान सम्मान तो केहू ऐसन रुकी जाई बिना माने सम्मान के? अरे मनई आवे तुहारी अकेले नंदरानी, वैसे तो बड़ी संस्कारी बनती है कि बड़ी संस्कारी हमें। अब बतावा, अकेली नंद वही का मान न सम्मान न मेहमान, आए न तो नाश्ता पानी खाना पानी का, ऐसन केहू रुक जाई? उ तो कहा हमारी वजह से हमारी नंद आवत हमारे घरे। का आए कहा तू छोटका? का आए कही तो जौन सच्चाई आए उ कहित है। एक बात बताई छोटका, अब हमरे मुंह से कहवाओ ना ज्यादा। गोबर फेंके जातू हमरे दुआरे पर कि चुपचाप चली जाओ, हमरे गुस्सा लागत है। बतावा भला, खाना पानी दाना अपना नहीं पूछिनी, अब बतावत कि यानी कि हम नहीं खाना पानी दाना का पूछेन। अरे हमरे घरे जौन सूख रूख जुरा जुहावा जौन है पूछा, खाना पानी का पूछा, चाह नाश्ता का पूछा। सबेरन भूखी पियासी हमार नंद चली आई तोहरे घर से, मरजाल की एक कप चाह बनाए के दई दिए हुआ। अरे अरे वो देखा, अरे चाह पानी के तुम बात करतू है, 500 रुपया तो खाली उनका हम पिज्जा खवाई डारा मंगाई के, तुम का बात करतू है? हम झूठी बोलित है? जा, जा, अगर तुम 500 रुपया पिज्जा खवाई डरतू, तो नंदरानी अउती हमारी कैती बतौती आए कि भौजी जौन छोटकी चाह पानी के नहीं पूछी, सबेरन उठ के भागी आवा है। आए, हमारी कैती आई बिचरिया चाह बनावा, नमकीन, दालमोट, बिस्कुट सब दीना है, खाइन पीन खाना, दाल भात रोटी बनाइन, खाइन पीन, धोती साड़ी लइके विदा करियन हवे, चौर दाल पिसान सब बांधी के। वाह, वाह जेठानी जी, केतना झूठी बोली है, झूठी बोले में तुम्हरे शर्म नहीं लागत है? देख छोटकी, हम झूठ नहीं बोलित, अना हम कहीं झूठ बोली। हमरे घरे जौन रूख सूख बना रहत, उ मनई खवाई तो वहाँ हमारी अकेली नंद भला हम वही के सेवा न करब? जा, जा, सेवा करतू तो भला बुराई करती तोहारी, बिना मतलब केहू झूठी बोली? अच्छा तो ऐसे तुम मनिहा ना, हमहिन का झूठी बताए रहे ना। रुकी जा, नंदरानी का हम फोन लगाइत, आ फिर बताइत ना कि का खवाइन, का पियाइन, का दीन। लगात ही फोन तो हमहू तो सुनी भला। हंड फ्री कर ली है तई। बतावा भला, झूठ के हद पार करे मोटका। लियो हंड फ्री कर ली ना, सुनो। हेलो, हाँ बच्ची पहुँच गयो? अब्बा यही लग गए पहुँचा भौजी। अच्छा अच्छा, हम कहित रहन कि वो जौन सड़ीवा दीना रहे नीक लागी। अरे भौजी बहुत नीक लागी सड़ीवा। अरे मनिहा ना भौजी, हमार छोटकी भौजी मन, बतावा भला 10 रुपया हाथे नहीं निकरे कि लियो भला केरावे लिहे जाओ। न तो खाना का पूछिस, न पानी का पूछिस, न चाह नाश्ता का पूछिस, काहे का पूछिस नहीं ने भौजी। एक तो महीन है जौन खाना पानी चाह नाश्ता बनाए के दिहो, नहीं तो हम तो भूखा नहीं मरी जाइत। आ देखो कतनी नीक नीक साड़ी धोती दिहो। चला भौजी। हे भगवान, हमार नंदरानी इतनी चालबाज निकरी, हम जनबो नहीं भयन रहे। बतावा भला, हमारी देवरानी जेठानी झगड़ा लगाए के चली गई है। इतना कुछ हम दीन लीन, 5000 का साड़ी दीना, वही का पिज्जा खवावा, वही का जौन है कि खाना पीना खवावा, इतना सब कुछ करा। अब बतावा भला कैसे हमारी बुराई करत है। लेकिन छोटका, बड़का का तो प्रूफ होई गवा कि बड़का अपन खवाइन पियन, साड़ी धोती दीन। अब तुम कैसे प्रूफ करिहो? रहि जाओ ना, हमहू तो फोन लगाए के अबहिन प्रूफ करी थे ना। अबहिन देखो कैसे इनका बुराई करत हवा। अब्बे इनका यकीन होई कि वह झगड़ा लगाए के गई है जानी बूझ के। लगाओ फोन तो हमहू तो सुनी संतिया के बात। हैंड फ्री कर लियो। हेलो, हाँ बच्ची, का होई रहा? पहुँच गई रहा कि नहीं निकी तरह? काहे ना भौजी पहुँच जाबे, इतना किरावा खर्चा दिहा, फट से बुक करेन टेम्पू, फट से पहुँच गएन। ए भौजी, साड़ी जौन 5000 का दिहा, सबका हियाँ बड़ी तारीफ कर रहा, बड़ी नीक तुम्हारी साड़ी है। ए भौजी, पिज्जा खवाए, हम जिंदगी में कहियो पिज्जा नहीं खावा। सही में भौजी, बस मनिहो ना, तोहरी न वजह से हम नैहर करे आई थे, नहीं हम नैहर अउबे न करी। एक हमारी मोटकी बड़की भौजी, तउन कबो न खाना का पूछे, न पानी का पूछे, न चाह नाश्ता का पूछे। एक तुम्हरी न वजह से हम नैहरे आई थे, नहीं तो बड़की भौजी तो वह लाग का हइये नहीं न। अरे भगवान जौन दिहे रूख सूख, वह तो नंदरानी खवावे के चाहबे करी, लेकिन वह नहीं खवावत पूछत है। ठीक, अच्छा बच्ची, रखी तो फिर ये गोबर फेंके जाई तरन घूरे पा। हाँ भौजी, ठीक है। दादा रे दादा, कितनी चालीबाज हमारी नंद, बतावा भला, उनके हैसी उनकी बुराई, हमारे हैसी हमारी, अजब की करेन हमहू करिन वहू। बाकी आवे तब इनका हम बताई फिर, इनका ऐसा हम